नहीं, खाना बाटे, निकाल खाए ले आ। नाहीं, हम अंदर ना जाब। ई छोड़ा ना, हम जौन मारल मारत सरवा एकदम हमें। काहे बा, घर आ ले। बताओ, इतना टाइम है कि सरवा को हम पूरा मनई लगवाए के एकदम गेहूं आधा सोआ दे है, लेकिन इनका सबके, हैं, का करत आई? का रे, अरे, अरे माई, अरे बाप रे, अरे माई, अरे माई, अरे बाप रे, ए! साड़ी बदला, साड़ी गइला ना। अरे, का हम देखा तो करा तो, अरे बाप। मरबा त। अब देखावा ना करी। आय! मरबा त रे, हमें मरबा? हाँ? हमें मरबा त? अरे, अरे बाप। कहाँ गया भाई? अरे भैंसिया। कहाँ होता है? हाँ, मरबा त हमें? हुरकुच दे, मुँह फाड़ गया बा। ए! अरे रे! कहाँ रहता है? हाँ? आय! आय, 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 आय! काम अपने घरे ना करेगा। चश्मा रे हमार। देखाए लगा। आय, करा भैंसिया मोटकी गदैया, तो के हम देखा थे, का दे अंदर में का करत है? तू है बिना खोखा, कैसे बिना खोखे गया तू? भसुर और ससुर के कर पधोला के अगर पतोह या भयो घर में है तो घर के जाए के चाहिए। आईने गर्मी देखावे। तो तोरे तनिका ऊपर बुढ़वा कहाँ करत, कैसे के बाटे, वहाँ सरवा में गेहूं का मार के उछिन्न हो जात, का बौरा के मन जात है, पहले ही बतावा तू। घर हम खाना पीना ना मांग सके जाए के? खाना मगर बाहर से ना बोलिया ले का? घर में हल जात हवर सीधे। शर्म ना लगत है, कैसे मनई रहे, कैसे ना रहे। बुढ़वा कुछ ना, तोहर खाद खाद, तोहर चर्बी चढ़ी के पानी, तोहर मोटाई पूरा साफ कर दे। तोहर लिया रतन गाय चढ़ के यहाँ साफ एक बाजत हव हमसे। वैसे बनाई देलइन, वैसे साँड़ बनाई देली, तोहरे लोलवा पे तू लात खाते और कुछ ना, जौन तोहर छिनरपन हो, तोहर समझ में ना आवत हवे। देख, हमरे ऊपर दाग जिन लगाए, ना तो बुढ़िया कसम मार तोहर एकदम से साफ कर दे, बता देता है तो। तू हमें साफ करबन, तोहरे बुढ़िया के साफ कर दे। साफ करबो। हाँ। तब तक सही कहत रहा उ सार कि जिन लिया जी, जिन शादी करा, लेकिन तोहर माई खाली हमें ललचिया, ललचिया फंसा दिन एकदम, और जिंदगी सरवा खंजाट होई एकदम। ओही लायक हइया आया तू, वैसे हइया आया, बेटउआ में ना देखत आया। का देखी रे, का देखी बेटउआ? इतना बढ़िया उ कमाए धमाए के भेजा त खाए खाए भैंसी के नइया पाली है एकदम कचकचाए के एकदम। ए, कचकचाए के, अपने घरे ने, अपने घरे हम कम से कम चार छह रोटी खा देंगे, नौ रोटी खा दी, तबो ससुर रोज चिनारी कचकच से रोज 1 किलो, 1.5 किलो। देखा, देखा, भैंसिया कैसे मारत आई हमें। खड़ी तो रोज, रोज का बताई, मन खाली हुरकुच दे मुँह से। हुरकुच बा तू? हुरकुच बा, बाघा बनत है या? हम बाघा है रे। तू बाघा हम बाघा है, ना? हमार माई बाघा रहे, हम हो बाघा, बता। बाघा है, तू बजबा मुझसे? हाँ, बाजब। ए, अब देख। बाजब। अब तोरे देखावे। आ! बाजब कहाँ? बाज। हाँ? बाजब ना भाई। आ! कहाँ रे? हाँ? ए, बाबा है। बाजब ना, कौसी। कहाँ गए रहता? हाँ? बाजब। बाजब। आ! अरे, अरे, मार, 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 मार। अरे, बुढ़वा। मार, मार, मार। आ, मार, मार। आ, आ, वो भगावती ले जा। आ, मार, मार, मार। आ! आ! चश्मा दे दे, चश्मा ले थे। अरे! दादा का हाथ। बैठा देखी। हाँ। बैठा। बैठ ना। अच्छा, तो चश्मा चाहता, तो भगौती ले जाए। तो का भगौती ले जा रहा? महामाई के मुँह में चले जा रहा, कंजूसी मोटकी भैंसिया गटई। अरे, ए नरा सुरवा रे, कंचोदवा, सबका टीबी होता, हैया होता, तावन होता, मिर्गी होता, तोरे कुछ ना आवत, मर गयो, तो भगौती उठाए ले जाए। भगौती ले जा रहा, ताई मार तोरे हवा दे दे, तैया दे दे, मैया ले जाए। अरे! मर जा रे, जहर दे दे, मर जा, मोटकी भैंसिया कंजूसी कल्लेड़ी। आ? मारा था, था हम। वैसे मार खइबा। अपने था मिर्गी आए, मर जाबू तू, हाँ, एकदम से चले जाबू, खिस न पड़ के एकदम। हाँ। लड्डू बटवाई पूरा गाँव में। अपने बिटिया ना कहता बनावे के। तो समूह दे दे कहत। ले तो के भगौती ले जा, जबे तब बोलबे। अपने बिटिया के को टाइम बनावे खाना कहाला? हाँ? हाँ? तोहरा सबका हम आरती उतार सारा बिल लेके आए का? हाँ, आरती। ना कर, हाँ? एको काम ना कर। ओ सार का फोन लगाए के कही त घरे आए के ना, तोहार मोटाई हम पचवा देत, हमारा नाम धर। के? उनके तनी बोला दिया ना, उनके आधा से फाड़ दे, कहने का, समझ लिया, समझला? बड़ा आया। भैया, जमा सार पाल गया, सार सिंगिया, सिंगिया, मार, मार, पूरा एकदम घाव कर देता मैं। वही लायक तुम्हारी ये खा लेखा घाव करे लगी, कहले, मेहरी के ना चाहिए कि अपन करे लायक है, मेहरी से खाना मांग ली। शर्म ही ना लगल है कि हाँ, अरे, वो पाइप कहीं पे कि ना, वो काम ना करत है, तो यहाँ खाली बैठ घरे कचर, कचर करे है ना। करब, ना करब एको काम। तो एक काम कर, जो अपने नैहरे। कैसा नैहरे जाई? उढ़ार के आली, भगा के आली, कहाँ नैहरे जाई? ऐसे चल जाई? तो कैसे जाबू, हमें लेके जाबू? तू का जाबा? तू हमरे लायक है, तू जाबा? अरे नहीं, हमरे साथे जाए के न जाब। अब तो जाए के रहली है ना, अब तो एकदम तरती हार के तोके चबाए के तब जाब। देखे, तो तिरतरी ते रही कह के तब ही जाब। ते इतना खिसिया ले ले हमें। तिरतरी करबो, आ? अब तो आई। ओके। अरे मारे, अरे मारे, अब दिखाई ना, अब सही रही। अब मार दे, कौन गोरी मारे। भैंसिया रहा, दे दे, कहा दे रहा, चश्मा हमार। ले। दे रे। ए मटकी। दे रे, कहाँ रे? का भा? अपने मन के ढेर भयल है, हाँ? हला? बहुत बोला था, खत्म कर दे, तो एकदम से खत्म कर दे। अबा खत्म कर दे। खिया, खिया बॉयलर पल्ले है ने, अबा खत्म करा। करा खत्म। मारा लगा रे। भाग, भाग कंचोदवा से। दे रे। अरे भाग रे। ये सुरवा, सुरवा भाग, भाग, भाग। बहुत और दिखा लगा। दिखा लगा। मैं दिखा तक मार दे एकदम से फाड़ दे। अरे! आ, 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 अरे! बस। आ, बुढ़िया रे! दुलहिन तई बढ़िया से दबावा, जवन है बन्ने पिरात हुआ, दुलहिन कायदे सहूर से रहा। हाँ, हाँ, सहूर गुण से रहा दुलहिन, जैसे बड़की दुलहिन हईन, वैसे तोहू रहा सहूर गुण से दुलहिन। और जवन है कि एतने में मान सम्मान हउए, और कुछ मान सम्मान ना है दुनिया में, जैसे बिटिया पतोह रहा नी वैसे रहा। हाँ अम्मा, ठीक कहत हू, जैसे तू कहबू हम वैसे रहब। हाँ दुलहिन, बस उहे चाही। तू कहबू जहाँ उठे के तहाँ उठब, तू कहबू जहाँ बैठे के वहीं बैठब। बस, बस दुलहिन, उहे चाही। बिटिया पतोहन के इहे धरम बा, जैसे सास ससुर कहा उहे वैसे चले। हाँ अम्मा। हाँ, बेलाइन न चले, केहू के बातचीत आजकल सुने न, अपन सुने, अपने घर परिवार का सुने दुलहिन। हाँ। आजकल दुनिया बिगाड़े वाला है, बनावे वाला ना हो। सही कहा था। हाँ। हे अम्मा हो, उ पता न कैसन ना, और जौन चबोकन रहनी है, हाँ। उ कहानी का कहत रहनी है तोहके कि तोहार बूढ़ा बहुत उल्टा बोलनी, कहो तू कहियो हमके बोलले रहलू का? नाही दुलहिन, अब तू बतावा, हम बोलले रहली कि ना बोलले रहली है? ये आजकल देखा दुनिया चढ़ा वाला है। हाँ, हम सोची सही में उहे हम सोच सोच के ना तोहार दू चार दिन गोड़वा तबे ना दबैली, हम यही मारे हमरे गुस्सा लाग रहा है। अच्छा, तो हम तुम्हें कुछ कहे दुलहिन कि हमार गोड़वा ना दबावत हो? दबावा चाहे जिन दबावा दुलहिन, हमें कौनो इतराज ना, बिटिया पतोह की है, एक लोटा में पानी दे दा, टाइम से दू ठे रोटी दे दा, उतना बहुत बाय। हाँ, मतलब टाइम टाइम से देइला ना खाना पानी। बस, दुलहिन उहे चाही। अब बाबुओ के देखा तू इतना सेवा पानी करी था, बाबू खेते गल हन। अच्छा। हाँ। कब के गल हा बुढ़ऊ? सुबेरे ही गल हन, गेहूं कटत हुआ ना। अरे, इतना घाम होइ गल, उनके तो कुछ लगबो ना करल। ऐसे में 12-1 बजत हो, आए के तनकी पानी वानी पी ले ले होता है। घरवा गल होइहैं ना, बड़की दीदी है घरवा। अच्छा। हाँ, दीदी है, हम कहले रहली दीदी यहीं रहू, कहनी चला ठीक हउआ, हमके बाकी अच्छा, तब चला, अच्छा, बड़की दुलहिन होइहैं तो पानी वानी बुढ़ऊ को दे दीहैं। हाँ। हाँ, हे इधर आवा दुलहिन रहा दा। अरे हो अम्मा, जौन पट्टिया लगल रहल है, पट्टिया से बहुत आराम रहल तो है ना गोड़वा में? हाँ दुलहिन, बहुत आराम रहल है। हम तो सोचत हले कि तनकी ले चल तू एक दिन सदर में देखाए दे तू। हाँ। हमार गोड़वा बन, का भल बहिनी? का भल बहिनी तोके रे? कैसा रोवत हिय? काजल, ए बहिनी, का भल, ए बहिनी, का भल? बाबूजी मारे देन, बाबू के अम्मा मारे न हमरे गाँव लग। आही हो, हमरी माई, हमरे बिटिया का हथवा तोड़ दिहस का, इतनी बल्लोजी होइ गइल है? हे अम्मा, हे। हाँ? तब तू हमें ये कहत रहू है कि उ बाऊ के मारत हन, तब हमहू के मारत होई बाऊ के। अरे का दुलहिन, तोहू ऐसा हो गइलू, उ तो मरती है, वो तोहू मरबू। चल पहले, चल बहिनी, चल, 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 तनी एक ठो डंडवा ले, त वो करियर का डंडवा ले, ना डंडवा ले। चल, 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 बेनवा ले, चल, तो आज ओके हम बतावत, हमरे बिटिया के मार के हाथ तोड़ देलस, कहाँ गइल उ? हाँ, इतनी बल्लोज होइ गइल है ना, बिया गान के बदली आल है ना हम। बहुत बढ़िया हुआ। अब बुढ़िया है रे। आप बोला ना बहिनिया। अरे भैंसी एकदम पगला गया, खाली मार। आप पगला गए, तो चबा गया, तोहरे अरे, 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 छोड़ दे ना। ले, अपने मन के भयल होंगन। बहुत, बहुत, अरे, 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 हाँ, कहाँ गया रहता? आय भाई। तू भगवती ले जा। अरे। अरे मोरी माई, ये तो माई बजिन्ना भइल, हमरा बुढ़वा के मारत, ये हो मोरी माई, ई का करे आया ये बुढ़वा यहाँ? मारे को क्या चाहिए? अरे हो मोरी माई, ये तो बजिन्ना लिया है रे, बस अरे तो हमें बुढ़वा कैसे मारती? चश्मा दे दे कन्ना। अरे बुढ़वा, मारत रही है। ई हो मोरी ये कहाँ से लिया रे बेटा? इन्होंने के यही बदे हम लिया आयल है, बियाह गमन के, इन्होंने बाजत यही। मारा था ये हम बाजत पानी ना दे सकत, इन्हें बाजत। मार के हम भूत भंगा मारे तब ना लो बहन का बतवाना रे। बजिन्ना भइल हो तू मेरे। अब हम बजिन्ना ना देखी। तो एक चार ये तो हमार बुढ़वा गाला। अरे, का मार करा था? अरे, कहूँ ऐसे मार। मार, मार, मार बता। अच्छा, अच्छा, हम पंच बता। नहीं, बजिन्ना भइल, हे भगवान, इतना एनाने अथुआ भइल, अपने मन का हमरे बुढ़वा के मारत छियै ना नाने। तो आ सबका नाक नहीं, अरे, भेजबात का हो? अब आप बोला ना, अपने बेटवा के देखा। जा, तोहर बेटवा के का बोला लिया, मैं बोला ले, देख ले सबके। भैंस, भैंस का हमार पलले, हमार खाए पी के अपने घरे से लड़ी। ज्यादा अन्हरो बोला जिन तू, समझ ले। फिर लग रहा कंचनवा, ये कुल करावत, ये कुल करावत, ये करावत, ये करावत। ओ भाई, हमरा बुढ़वा के मारत हिया। रानी, हम कपड़ा पहिरा ताली है, सुना कपड़ा पहिरा ताली, पेटीकोट पहिरा, खाली पहिरा, बार तबे अन्हरा घुस गइल बिना खोखला घर में, एकर शर्म ना आवे, कंचनवा छीना रखा है तरह के। हो जाए रे। हम के देखा, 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 नहीं करत है अंदर। खोद के जाए चाहिए ना। ए अम्मा, ए अम्मा, तू तो काला रहलू ना, जैसे बड़की दीदी करे वैसे, कर, वैसे कर, कर। अरे दुल्हन, के ना काला रहलू है। हम ना जानत रहे दुल्हन के ये तनी बजिन्ना बा, हे भगवान। अरे, मर बेटा। अरे, छोड़, मार जी, मार जी, एकदम। जा, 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 जा। नहीं, आ जाता। फरिया, फरिया, फरिया ले तबे। फरिया ले। बड़ा सा, बड़ा से के बोला रख। बोला, आज, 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 आज तो हम सबको ना रहा दिए, एक तो नहीं ना। और क्या हो, गाँव पुर के ससुर आऊंगा, जैसना तू छिनरा बहकरा खिड़की कई लखबा कंचोदऊ कहबा बनल है कि ना बनल है? ए, तोहरे माई के देखत रहे, तोहरे माई के देखत रहे हम। हमरे माई का देखबा, तोहरे हैया तावन धइले। हाँ। चोदवा, पागला, बहे तरवा, मरी ना जात हवे, सबकर अर्थी अरे लोलावा, तार पुटुर पुटुर चला था। कर। खूना व्यक्ति तो। अब बहन खुलैला, कम खुलैला, चार बैठन ना, तो फाड़ दे तू है, समझला? बहुत ज्यादा होइ गया नौटंकी करते गाँव समाज में। ये बतावा, हम कैसे सुतल बैठे अंदर हल के, एक दैया ने, ये अनारा के आवाज ना आवत रहा, गला बैठ गला, गर्दना तो जाए के, ऐसे बोलावत रहे जैसे यार भल हमारे का भगवती ले जा, कंचो दबा। अरे भैंसिया कब बोलावत रहे रे तो क्या? हाँ? तोरा वाली तुम देखी ना, बोलावे बड़ी दूर के बात है। का भला दुल्हनिया बताई? पूछा, पूछा का कहना आए कि हमें डायरेक्ट मारा ही शुरू करत हवन। काहे मन ना हमें? अरे कैसा डायरेक्ट मार दी है? पूछा अपने बुढ़वा से। का बहुत गला ना गेहूं कटवावा ने? हाँ, हम खेते में से आया था, खाना मांगा जाता, उल्टा मार के हमें बाहर निकालत है। हम सोचली रानी तोहना लोगन गए लू पाही पे, ठीक है, अम्मा कियन गए लालू है, अब ई ना सोचे दरवाजा उठंगाल कैसे, कैसे नहीं हुआ, बताओ, साड़ी पहिरते रहे, तुरंते गए रहे बुढ़वा, तुरंत कहा था, चश्मा एकर इधर उधर अगर दस में पकड़े, पकड़ ले ले से बुढ़वा। आई रे माई। हाँ? कया देवी मैया, भगवती माई। उठा ले जाए संजय में भाई, हट कर उठा ले जा, कंचो दवा। अरे ए, भाई, ये तो सही से बोलते रे। कहाँ झूठ बोलता? हम तो कैसे देखत रहे। ए बुढ़ऊ, तू शांत रहा, तू शांत रहा। अच्छा, ई बताओ पतोहिया, ए दुल्हनिया, ई बुढ़वा जौन तोरी ओर लखा लायक बा? का समझा था? उमर 55 का, दिल 55 का, ई कंचो दवा का, तू मत बोला। बाकी बुढ़वा तोरी ओर लखा लायक बा? ए भौजी, हाँ? जब हम आइली देखे खातिर तब देखली बाऊ के मारत रहू, ओकर बाद हमहू ढकेल दू, हमार हथवा टूट गल। कब टूटल है? जब ढकेले रहलू, देखा? आई हो। हमरा बिटिया का करी हाथ टूटल हमार। इतनी बजिन्ना भइल, लगा ले हो। तब का करे जब मार दीन ते? अरे बाप, इतना मार देस का बहिनी? तब का? अब अरे, वो कहो तो ये ननक जल या कुल अच्छा नहीं आई ना, एक नंबर के। हम जब से हमारे घर में आए, तब तुम्हारा घर बर्बाद हो चला जाता। के जब अइले ना, ये दूसरा कॉलोनी मिल गया, तब तो मरई रात झुग्गी औकात ना रहा। हमरे असरा ने प्रधान है ना, बतियाओ तो ना, तो तमीज ना रहा, समझ में आए? बकचोदऊ का बतियाओ तू? हाँ, तू और तोहार माई सब हो तमीज से एकदम नहवावा है। हम तो बकचोद है। का अगर हमार माई बाघिन रहे, हम बाघा है, बाघा हल गई ना, बिलार होइ गइला ना, दू तीन तमाचा और मारा ना, बेहोश होइ जा। अरे गाँव देश का देखा थे भाई ने, हम चाम दे ढोकरवा चली जाबू ऊपर एकदम से, बताई। बिटिया पतोह रहा नहीं, बोले नहीं, वैसे बोल। के भेजबा ऊपर आ? आय? जे हमसे लड़े, गरियाए, मारे। वैसे लात खाओ। लात खाबा तो अब हम आऊ ना रहा जाए। खाना ना, सबेरे का लात खाबा तू, ए खाना। बाबू, तू शांत रहा। नहीं, तो चुप करा ले, चुप करा ले, तेरा लाश गया। दीदी। और लड़कन के फोन लगावा, लड़कन के फोन लगावा, बोलावा। सही है, ले। चश्मा निकाल ले। कौन निकाला जरा? ये बुढ़िया रहा है तोहार, हम का निकाल? दे चश्मा दे रे। अरे बुढ़वा, हम ना निकाले हरे। हाँ? ए, छोटकी भौजी निकाले हैं। दे चश्मा दे दे रहा का? हम ना ले ले। हम ना निकाले हैं। तू हमार देवर रगाला, तो ऐसे मजाक करब हम। दे रहा। चश्मा दे दे रहा। एकदम जब हमरे सामने हम ही हुचा हुआ बते, तो हमरा बुढ़वा का कैले होई? ए भाई, हाँ? चश्मा दे दे का? बुढ़वा का कैले? हम ना ले ले हई। हम साही प्राली हम देखबो ना कैले। कौन? आ जा। बाबा, केतनी बलवाज भइल है। केतनी बलवाज भइल है। चश्मा दे दे रहा का? दे रहा चश्मा हमार। अरे बुढ़वा, तोके हम कहली सुरवा, तोके हम कहली बुढ़वा रे, नने के जमाना, ये तो देखा गा लाल। हमार पतोहिया बड़ी नीक है, बड़ी सुंदर है, बड़ी करतबी है। ले, मार खो पतोहन के। तै निकाले रहे का चश्मा? मैं हम का निकारब रे? सरल का तोरे लौकत है? निकाल लाली बाबू। क्या निकाला बहिनी? ए निकाल रहे, छोटकी भौजी। तो सतोही रे सुकरे वाली चला थी एकदम। हाँ? अम्मा काले रानी ने? अम्मा काले रानी। तो छोटका दुलहिन, तू हम इतना समझाइले रहली है कि दुलहिन तू कायदे से और सरा जैसे बिटिया पतोह रहा है नी, लेकिन तू तो यहू से बढ़ गई बा। यहू से ना बढ़ गई, चुप रह। ये ना से ना तो नहीं तो ही लोरार कैले समझलू, पतोहन के मन बढ़ाई ना सास करता भोला, लोरा घसकाओ, घसकाओ ना हमें बजक कर। ई देख लई है, कैसे आज कौन था हमें डांटा था? हाँ, अरे, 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 ज्यादा भौजी, ज्यादा। सही, सही, सही। जनाने मारत हिन, बतावा हम का करब, हम चट्टे मनई बटोरब। फोन लगाओ के सार के, फोन लगा के भाई, फोन लगा के क्या यहाँ से? चलत ही हम आऊ ना पंचायत बटोरब और चलत ही थाने कह देब, हमें बुढ़वा लगत रहा, हमें पकड़ लेला जबरी। चल आवा, जलन चक्की पीसे विदा। बतावा, ई हमार बुढ़वा मजा आई। हम का करा तो के तरह होता है। अरे बापा। कि हे भगवान, हम का करी? चुप रह बुढ़िया, चुप। बन्ने परेशान हो गइल ना। ई पतोह है कि पतोहा है? एकरे बाप के फोन लगा। फोन लगा के जाके अपन बेटी के लिए आई है। हम अपने आदमी चलत कहाँ फोन लगा के तोहार बाबू हमें छेड़ देना है। त छेड़ है, का तोके छेड़ा था अब? ए, तो हमें जवन छेड़ला गला में जाए के ना, हम जगह बताइला। हम तो तोके देखबो ना करे सर, हम का, अरे यार, पैसा ना देखा था मैं। बतावा, हमरे बुढ़ऊ के ई लगावत है, इतना बड़ा यार, यार, उदय ना लौकत है, टोवे ना यार, जब अपने बुढ़िया के ना पहचान पाता तो तोके हाथ लगावा जइहे, तोके झांका जइहे, तोरे शर्म ना लगत या? ए तो का अम्मा, इनके तनी ध्यान दा, ई राती बिराती में उठ के जाने इधर उधर। तो कहाँ जाई इधर? तोहार खोल देब, जौन जाए के जात रहला नहीं। अरे, तै का खोल दी? हाँ। मतलब हमें ब्लैकमेल करत है का? हाँ। ना जानो नहीं तो कैसे क्या? पूछ हमरे बुढ़िया से। हमार करम फूट गल, एकरे घरे बुढ़िया करे रे बप्पा। आई नहीं है, बल्लो जाई करे थिन करम। बिलबिला, करम फूट, करम हमार फूट के जवन तू सब हमरे घरे चली आओ। करम फूटल होते मार तू ससुर के ऐसे। हाँ। अपन तोर आदत टूटल, टिंगो तोड़ दे तारा बड़ा। हमरे बिटिया के हाथ मार के तोड़ देलस, हमरे बिटिया के हरती पियाज लगल हियो। अच्छा, ई बतावा, जब बुढ़ऊ जैसन नेत रही, वैसन बरकत होई ना, जैसन बुढ़ऊ कैले, वैसन मार खैले है। बस, बस, दुलहिन, तोहू समझ गइली, तोहू यहाँ नहीं कढेरी के बाटू। अरे, नेत, नेत बहुत नीक बा। ये नेक माई, ये नेक नेत बड़ा नीक नीक कह के भेजे नहीं, हाँ? कहली है कि छोटकी दुलहिनिया सही निकली, लेकिन ई तो यहू से बढ़ के निकल गई। हमरे माई के कतई मत जाए, समझ में आल बुढ़ऊ? नहीं, तोहर माई तोहर सबके लिए बढ़िया बनाए हैं। ए बुढ़ऊ, हैं? अब इन्हाने का ऐसा भरोसा ना कि इन्हाने एक लोटा पानी दे दी है। तो ना दे हैं तो कह दे अपन वो बोरिया बिस्तर बना नहीं कर दे। का करब दा गए रहा तब चार ठे गाड़ी घोड़ा लेके और बैंड बराती लेके, आय? का करब दा गए रहा? अरे बप्पा, अरे बप्पा, का कराई गए रहा? हाँ, राम मुहूर्त कहन तो, हाँ? बापन के नाम मत ला, हमन के ठीक हउआ लगड़ू। हाँ। हाँ, ला मत। नहीं, उ बहिरी के नाव ले, फुलमतिया के नाव ले ना। जवन तोहार नाम झटकू है ना, ये टंगिया पकड़ के ऐसे झटका झटका पोखरी को पार चल जाए, बात समझला ना भाई, लात खाई जाए इतना। ये बिटिया पतोहन का धर्म देखा, है। देखा कैसे बोलत है। ये बिटिया पतोहन का धर्म है कि ससुरा का नाम लेके बोलत ही, झटकू कहत ही। हाँ। अरे हम इतना दिन हो गया, अरे ये कुल एकर माई सिखाए हो फुलमतिया। हमारे माई के जिन दे, हमारे माई के नहीं, माई के ना है, ठीक बा? हमार माई ओहो, तोहार माई, माई दूसर माई कसाई। हाँ, है यार। ए बुढ़ऊ, चला अच्छा, अब उठा, उठा अब बेटवन के पूरा। ना, ना, ये ना, ना, ना रही घर। सुना, सास कबो माई ना होतिन, समझ में आया? पतोहिया सास कबो माई ना होतिन। अगर पतोह अगर माई कहिहैं ना, तो पतोहिया जरूर, ससुई जरूर कहिहैं कि हमार बिटिया है, हमार बहिनी है। कबो सास के तू माई कह के बोलौलू? आय? का देखा था अंगुरी रे? सास ससुर हमसे रहन झगड़ के, सास ससुर हमसे रहन झगड़ के, भेज दे तू माई भैया के नैहर से, भेज दे तू। जाने बाबू, चला यहाँ से। बे, बे, बोला ले, बोला ले, लेकिन ना रहा। चल। कैसे ना रहा देबा? निकल जाओ यहाँ से। कैसे ना रहा? निकल, निकल हमें। उठा। जा, जा, कह दे, जा यहाँ पर। हे बुढ़ऊ। जा अपना नैहर चली जा, कुल मिल चली। हे बुढ़ऊ, तू जा अंदर। हाँ। और जवन की आराम करा। जा। ए अम्मा, ए, हवा देखा तो छेड़ घुसल बाटे खेतवा में, जा, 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 जा। हाँ, अरे हम जाई देखी तनी तो कौनी ओरी है छेड़िया। कहाँ रे छेड़? ए बाऊ, हाँ? जा घर में सुता। नहीं, अब हम घर में ना जाब। जब तक कि भैंसिया के भेज नहीं दे, तब तक हम घर में ना जाब। जा, चाहे ऊपर पड़ जा, तोसे मतलब ना है, तू हमार भतार ना है, तू चलबा तबे। हाँ, कोयलरवा जोता है। का? कुछ ना। ए बाऊ, हे बाऊ, हाँ। जा अंदरवा सुत्ता, वही खाना बाटे, निकाल खाए ले आ। नहीं, हम अंदर ना जाब। ई छोड़ा ना, हम जौन मार, मार सरवा एकदम हमें। काहे बाघर आले? का कह दे? बाघर बनबा, बाघ भयल है या तू शेर भयल है या? शेर भयल है या, शेरई निकल गल तोहर। अबे तोरे माई की तब बगाई देखाई थे हम। हमारे माई से का बोला? काहे ना बोला थे, बोलता कहन? ए दीदी, जा तू सुत्ता हो, जा घरे में जा। कहो ए बाऊ, हाँ? पहिले तो रहला शेर नियर, कैसन मियो बिलार हो गइला? अरे, एके हम कुछ नाई करे, ई तो एकदम नौटंकी बाज है, कैसे कहत बुढ़वा हमें पकड़े, बुढ़वा हमें देखत रहा, सरवा अनियार में ऐसा ही ना देखत, काम के करिया ही देखा बेके। तोहरे ना लौका सच्चो में? अनियार में कहाँ देखी पाई तब? चला, अच्छा, चला, चला, पाही पे चला तू। ए बहिनी, लेकिन ई जब तक घरे में रहता, हम ना जब बताई देता ही। तब चला पाही पे, यहाँ ना रहा बात है। आ, चलता हूँ, हमार खाना पानी कुल हुई दे दे, लेकिन एकरे भैंसिया के लगे हम ना जावे यार। हाँ, ठीक है, चला, हम खाना वही पाइप लेके आई, चला। हाँ, चल।